रुक जा, रुक, पहले रुक। कह दे कि अगर ट्रैक्टर चला, त जान ला, लाश यहाँ गिरे, लाश। कौनो बात ना, मर ना गिरे। हाँ, कौनो बात ना। हाँ, चल। ए दीदी। हाँ? लहसुनवा छिलाई गया कि नहीं? हाँ, छिलाई गया। तब का ले जाई बनाई? हाँ, रुकिए, एक खौर छिल देते। दा बचा होई, त हमहू छिलवाई दे। छिलाई गया कि? का बनावत है? हाँ? का बनावत है? अब बनाए के बाद बताई का बनाती, पहले बताई। केथा बिना बोलावत का उ? ए भैया, कहत रहे ना। हाँ। वही हमार खेतवा तनी जोत देते। कवन? वही हमार खेतवा जौन हो, जौन बिदा। हाँ, बंजरवा? हाँ। अरे राम रे, बंजरवा जोते कहत हू? ए, तो का भा जोत ना पइबे का? ट्रैक्टर ना सही बा? कुल सही बा, हाँ। तेलउ बा, ट्रैक्टरउ सही, हमहू सही है। लेकिन बुढ़वा ना सही ने। तो बुढ़वा के पता ही न चले ना, बुढ़वा के पता ही न चले ओकर घर। अउ अगर पता चले तो उ करे का? हाँ, उसमें करे का? कुछ ना कर पाए, बहुत करे, खाली चिल्लाए बस, और कुछ कह ना पाए। हाँ। अच्छा, चिल्ला, कहत ही, हाँ। स्टे बा उ जमीन। हाँ। और बुढ़वा आए चिल्लाए, पुलिस बहुत करे चिल्लाइबे करे, कुछ कह ना पाए। चिल्लाए वाली बात ना ने। हाँ। पुलिस बोलाउ, सार अगर मर जाए स्टे बा, तो केहू जेल में जाए, जाब तो हम जोते थमाई रहा। बात तो सही है। पागल ही है का तुम? अच्छा, एक काम करा, तू खेतवा हमार जोत ना, जवन पैसो ना हमार तोहरे यहाँ बा 20,000। हाँ, हाँ, हाँ। माफ हो जाए। बिल्कुल, तब तुरंत जाई, जोत देई। अगर बुढ़वा मर जाए तब का हो? बैगन। उ बड़का भैया देख लेंगे हमरे बाटेन न। तब का, तब अपन खाली जोतइए नहीं, तब बड़का भैया देख लेंगे और अरे, ते थोड़ी है, बतावत हूँ। हाँ। बाहर बाटे। अरे जोताई कर ले लिए, बाहर है, बाहर तब वो काम कर ले है ना अपन। एक काम करा, तोहे खेत जोते से मतलब बा, जौन 20,000 रुपया कर्जा बा, माफ हो जाए। हाँ, हाँ, तू तब जोत देबा कि ना जोत देबा? तुरंत जोत देई तब। तो जीजा मन ना मन। अरे जीजा, कल ही उ खेतवा जोताई जाए, सबसे बढ़िया, ओसे बढ़िया कौन काम रहे? अच्छा, हाँ। तब? एक सीजन में 20,000 के अनाज निकल जाए। 20,000? 20,000 कहा तही, केतना कम ते? 50,000? 70 पार जाए। तब कौनो बात ना, तब जा जोत जा, जा, जोत तुरंत देई? हाँ, ट्रैक्टर ले आओ। ठीक बा, हम जात हई। ये फंस गया सीएम। जोत दा, बुढ़वा को पता नहीं चले। और बुढ़वा वैसे भी खाली चिल्लाए, कुछ उफाड़ ना पाए। ना कह पाए, ज्यादा चिल्लाए, हाथ गोड़ बांध देवा जाए, सबसे बढ़िया। एक काम कर, तू हमें लहसुनवा दा, हम ले जाई बनाई। हाँ, लपट बनाओ, बहन, ते आई जाए, बुढ़वा के जना आई जाए। का सढ़ुआइन, हमसे तू पटत ना रहू, अब बढ़िया मौका मिला हो, अब चलत ही बुढ़वा के बताई, तब इनकर सबक बुढ़वा बजाई अच्छे से। चलती बताई बाबू के। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? सरवा बुढ़वा के देखा, बुढ़ैतिन सरवा लतखोरई छोड़त ना हो। सरवा छिनरा एक नंबर के हो, लेकिन उसे हमसे का मतलब, हम झगड़ा लगाओ ना। हाँ? No, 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 no. कौन है रे भोसड़ी वाले पागल? अरे, बुढ़वा। अच्छा, बूढ़ा पागल। उठा बूढ़ा, पकड़ के उठा। एक तो जवन है बुढ़ैती में छिनरैती करत है, दिन दहाड़े उठाओ। कैसन छिनरैती रे? हैं? कैसन छिनरैती? ई का करत रहे बुढ़वा ते? अरे सारे उल्टा आजकल के सारे लवंडिया इहे कुल समझबे करी है। गोबर उठावत रहे, धोती खुल के रहा, उहे बुढ़िया मारत रही। अच्छा। पागल सरवा। अरे, अरे कक्का, गलती से मिस्टेक हुई है। गलती से मिस्टेक हुई है। कक्का, तोहे एक बात बतावे के रहा। कौन बात? हाँ, सही बताई? हाँ, बताओ। बताई दे कक्का। अरे सारे बताइते न। भोजन का जुगड़ा ना हो। हाँ। और ओकर सड़ुआइनिया। अरे ओकर नाम जिन लेहे उन्हन के सारे। अरे गजोधरा फजोधरा हम का जानी, सारे हमार जमीन सारे हड़पे हन, जो स्टे कराए है सारे के। बतिया बतावे यारी तोहे। कौन हुए बतिया? तोहार जौन बंजर वाला जमीनिया हो कुल ना हो। हाँ। उन्हें जोतवावा जाते हैं। अरे स्टे रहत कैसे जोतवा ले हम बेवकूफ अरे बनावत है? कक्का, अपने काने से हम सुन के आवत ही, देख के आवत ही। तू काने से देख के आवत है, सुन के आवत है, खेतवा जोताई। जोताई गे? जोताई गे। हाँ? पागल इतना है नहीं, का? नहीं कक्का, जोताई ना गए। हाँ। हम उ डॉक्टरवा वाला आयल रहल है। हाँ। कहत रहा जाथे जोते। 20,000 रुपये कानी कैसे ओकर माफ कर देस, उ जाथे जोते। ओए! हाँ। ए बूढ़ा, तू ई गोबर उठा ले, ओकर बाद हम जाथे घरे हाथ धोए के ना, जाथे खेते में। आज इन्हन के छोड़ब ना, छोड़ब ना। जा, जा, जा। अरे राम रे राम, इन्हन के इतनी हिम्मत। अरे बाप रे बाप, कैसे जोताए हैं ना। आज इनकी मौसी के लिलगा ले जाए, इन्हन सबके छोड़ब ना। आवत है हम, रुक जा, रुक जा हो तो। खटवाई, काहे बंद करे चाहे? मरवैया हा का यार तू? मरवैया ना है, रुक पहले सारे, रुक यार, आओ यार, आओ सारे। करे? बहन चाप दे तब निपुर जा। हाँ, ऐसे चाप देते सारे तके जेल करवाए दे, समझे? जब ई जमीन स्टे रहा, तो कवन कहे से रे भोसड़ी वाला एके जोतवावे के, बोल? बात तो सही है। कहे से? भौजी के बहिनी के नाम का कहे से? भौजी के बहिनी कतौ के लाड कमा, का कहत हन ओके? Lord commander. हाँ, कमांडर है के विधायक है लो जोतवाए दे हैं। ई जब स्टे हो गए, तो कैसे पूछ के सारे तोर ट्रैक्टर जब्त करवाए? ट्रैक्टर जब्त होए तोर। तोहरी ना 50 जने कही है, तबन जब्त कर पाई है। अच्छा, ई खड़ी रह दे, तै जोते कैसे? तोर ट्रैक्टर जब्त होए, तै पूछे रहे कि काहे इतना दिन से ना जोता था? का चिल्लात है उनसे सब फरिया के? हाँ, तो जो बोलाओ, तै ट्रैक्टर कतौ न जाए, बोलाए के लेके आओ और फरियाओ, तब ओकर बाद ट्रैक्टर जाए, तोर ट्रैक्टर भी जब्त होए, यही सड़े, तोर ट्रैक्टर यही सड़े। स्टे जैसे जमीन भा, वैसे तोर ट्रैक्टर यही जमीन सड़े यही। हम का कहीं जोते खमाए है, जोता, अब तोका झगड़ा करे, तू जा फरिया का। हाँ, तो तै चलाओ, तै चलाओ, चलाओ, चलाओ ट्रैक्टर, हम यहीं सुतब, चलाओ। समझ ला। हाँ, तै चलाओ, चलाओ, तै सारे देखी तोरा औकात कितना हो, चलाओ तै, चलाओ, हम यहीं सुतब तै ट्रैक्टर के आगे, चलाओ। एक बात कहत ही, का कहत देख तनी पुर जा बाबा। तै चलाओ, सारे यही बात पे चलाओ, तै चलाओ ट्रैक्टर, हम सुतत ही, चलाओ, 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 देख तै के जेल अगर न हो जाए ना, जिंदगी भर सारे चक्की पीसबे तै। सारे के कहे से के चलाओ, बताओ ट्रैक्टर के कहे जोते हम कहत ही तू हमसे जिन फरिया, जे कहे जाओ से फरिया। हाँ, तो तै जो बोलाए के लखाओ, हम ही सुतत है, जो बोलाए के लखाओ, ट्रैक्टर ना चले, ट्रैक्टर चले तो हमरे ऊपर कहीं जाए। जाया जी, हम बोलाए के लेके आवत। हाँ, तो जो बोलाए के लखाओ, हम ही सुता है, जो सारे बोलाए के लेके आओ। का यार दीदी, तू ना रच के ढंग से तोप ओप ना सकतू, एकदम ऊपरी भीज गयो बाटे। अरे तोपे रहे बढ़िया से, लेकिन पनिया फाट हो पन्निया ना, एकरे वजह से पनिया अंदर चला गयो। तो पन्निया ना बदलवाए सकत रहू? तो कहत रहे कि इसलिए अभी तो जब लिए हैं तब ना बदलब। हाँ, तब तू से यार फंसा दिया जाता हरदम, कही थे हमका समय बोलाव करा, बगैर समय बोलाव ले जाबा। तो का खेतवा में खड़ा हो जोतवाए परे, का खेतवा ज्यादा कन जोतता तू? खेतवा जोतत रहे, वो तहार और बुढ़वा के झगड़ा चलत बा, सारा कहत बा, हमरे ऊपर से गाड़ी लेके जाया, जाया, बताओ, बुढ़वा आए क्या? और क्या? देख, हम कहत रहे ना, बुढ़वा पता चल जाए, बुढ़वा आई जाए, बुढ़वा आई जाए। चल, ई बुढ़वा का कुछ ना कुछ जुगाड़ करहिन के पड़े। चली। अब आइ गया हो खेतवा जोतवाही ना दे। कैसे ना जोतवावे देही, हम चलत हई ना, चला तू। हमार ट्रैक्टर बन जाए दे, कहत ई सराव लेके सड़ा। कैसे ना जा देबे? अरे चला, हम बताई ना। जोते कैसे देही ना, उनकरे माँ, उनकरे बाप का खेत बाटे है, इतना जबरदस्ती हमेशा करत रहत है। खटिया जैसे लागत सोवा है। का है बुढ़ऊ? उठबा? अरे घर दुआर खटिया मचिया ना हो, का सुते बिदा? करे, तई पहले बताओ, तई के जब कहे रहे स्टे जमीन हो, तोर कैसे हिम्मत भय एके जोतवावे के, आय? कैसे हिम्मत भय? ए, पहले सुना, जैसे तोहार हिम्मत भा आए कि यहाँ अगवा सुते के, वैसे हमने के हिम्मत भा जोतवावे बिदा। ज्यादा बोलू जिन, बता देते। का करबा? हाँ? अरे, ए, का करबा? कौन है रे? बताई हम के है? एकरी मौसी के लील गा ले जाई, कौन हमरा? तोहरे मौसी के लील गा ले जाई। ज्यादा बोलू जिन। का तू बोल सकत, हमने ना बोल सकत? हम ही रहब। तो ना जा, जेके बुलावा को बुलावा। हाँ, ए, चला, चला, ठीक बा, ठीक बा, बैठे रहा, चला, हाँ, ट्रैक्टर चला, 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 हाँ, चला, हट। ट्रैक्टर, ट्रैक्टर चला, ट्रैक्टर। चढ़वा जाओ कार के ऊपर। हाँ, कौनो बात ना, चढ़ाई जा। अरे, मर जाइए भैया, जेल में। अरे, तो मर जाइए तो हमार सब एक का लेके जाइए? छोड़े ना, कौनो बात ना, चढ़ाई जा। का? ए, चला, ये सरौ ते नहीं हम मारी आई। अरे यार, उठा तू पहले। ए, उठा, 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 उठा पहले। हम ही छुटा, हट, हट, हट। जा अपन झगड़ा कर, हम अपन ट्रैक्टर लेके जाते हैं। कहाँ लेके जाबे? ए, यार, तू जा, अपन झगड़ा कर, हम जाते हैं। ए, एहर सुना बुढ़ऊ, तू एहर आवा। ए, जोता, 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 जोता। पकड़ बुढ़ऊ, कुछ के पीछे ले। जोता, जोता, जोता। अरे, हिम्मत कैसे होई? का करबा? ए, कैसे का था? जोता अगर सरम ना, तोरे नाम केस करब, फोन करब। जौन होई, केस, केस मुकदमा हम ना कुल देख। छोड़ रे, छोड़। अरे, कैसे जोते सरवा? छोड़, छोड़ देता। भाई बुढ़वा एकदम शांत होई, जो जाने तोरे ऊपर आज खून जरा बा। मारे, आज मारे। हाँ, चल, चल, पकड़, पकड़। ये देखा है? आज तो बात है। आज इतना दिन से गाँव वाले का करही, गाँव वाले का। आज इतना दिन से फरियावतनी होत रहा, तो हर तुमको कुछ फरियावत ही ना रहा। ये देखा, ये रहे, तैके कहा थे हर जो और एके जो लिया का है ना, यहू केस, एकरा ऊपर केस करब हम। अरे, जाता तो है कि नहीं? तू कैसे तै कवन है रे? तै कवन है? तै एकर बहिन है। ओए? हाँ। तो हम दोनों बहिन मिल के हमें मारे आए हैं रे। अरे, तो बुढ़ऊ, अरे, रुक जा। का करबा? ए, कौनो बात नहीं। ए, चुप मार के बैठा रहा। ए देख, तैसे कहा थे, तै रिश्तेदार है, तै हट जो। ए बुढ़ऊ, मारा भाई, हम तोहार कौनो रिश्तेदार ना है, ठीक बा? जो तो तोहरे हिम्मत बा कैसे रे? हट। तो हाँ, अरे अगर सारे जोत में कवन हाउ एक मिला और आइ के रे करे सतवा। आज हमके हम ना, उ जानत हा, ओकर बड़का भइवा हा, उ। हाँ, ए, जाता, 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 जाता। हाँ। तोहार इतनी हिम्मत ना। 4000 रुपया दे, 4000 रुपया, जाता, जाता। ए ना, ना, दोनों भाई हम जेल में डलवाई बुआ। अरे जाता, बुढ़ऊ, अपन मुंह बंद कर ले तू। जोता, जोता, जोता रहा, जोता रहा, पूरा जोता, पूरा। हाँ। आज खेत जोताई जाए, देखी तो कैसे इन बुढ़ऊ नाई मनते। इतना दिन से फरियावतली होत रहा। ए, चला। अगर, ए, ऊपर, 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 कहाँ? ई ऊपर ले चल, ऊपर ले चल, ऊपर ले चल। कहाँ ले चल बे? अरे। गाड़िया को संजार भाई। ए, कोई दे, अब मार दे, हम हट जा, जा, छोड़ रे, छोड़ रे। ए, ट्रैक्टर इधर। हाँ। छोड़ रे तू। ए, बुढ़ऊ, शांत मान के बैठा रहा। जो सारे तै के मार दे, हम तो है के जेल करवाई। कहा था जो आता जिन तो नन के। ना, ना, बकबकात ना, पगलन के ना, जैसे कटहा कुकुर, उतना तू औकात ना, खाली बकबकाई आवत। कहा था, तै छोड़ दे, कहा था। देखा बुढ़ऊ, भाई, ऐसे मारा भुजवा के। छोड़ रे, छोड़, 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 छोड़। तू का सोचा था यार? आज तो तोहई ही लेटाए लेटाए मार। ए, ट्रैक्टर वाले, सारे ट्रैक्टर वाले को मार। जाती ना, जाती ना, राज के बचाव खाली। आज, आज हम छोड़, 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 छोड़। गोड़वा काट दे, गोड़वा काट दे। रुक, रुक, ए, रुक रे, रुक, ए, चलाएगी, चलाएगी रे, ए, रुक। अरे जा, अरे जा, हो चप्पलो कट गया, मजा आ गया। सुना पहले। अरे, ए, सारे काहे तो जोतवाए रखे? हैं? अरे हम जोतवाए नहीं जोते सा। सुना, 20,000 ले रहे नगद, वो अब जोत दे आई, अब चाहे जौन कुल भुगतब। ओ भाई, ये का कहे ने? का? पैसे बराबर होई, जब जाता ही घरे। हाँ, ठीक है, ठीक, ठीक है। कौन ए, तै का सारे जेल में भेजवा दम। ए, अब एहर देखा, अब खेत जोताई गवा, अब कुछ नाई कह सकता। तोहरे छतिया से कुछ ना होई वाला। अब जो मन का तौन का जोताई गया, बोआई गया, अब तू जा वहीं खूब सुता आराम। अब जितना मन करे उतना जा छतिया, जा, जा, पकड़े रही ना, भगवान करिए तोर कुकुरिया से बियाह हो। जा, जा, जा। अरे, तोहन के छोड़ा। तोहसे बड़ा कुकुर केहू ना जा। तोहसे बड़वा कुकुर तो केहू ना बाटे। हम इस कहले बियाह बा था। कुकुर है क्या? तो अब हाँ खींच के लगाए। का करबी रे? हाय, का करबी? का करबी? का करा? बताइए बेटा। ला, ला, ना बोलत रहे। तब सोचे, जो कहा जे जाए तब बोले, तब बोले। दीदी निकल, भाग रे, भाग रे। छोड़ब ना, पलहन के छोड़ब ना। और ई ट्रैक्टर वाला सार जौन जोते है, ओहू सारे के ना छोड़ब हम। चप्पल हमार कहाँ के ले लेई तब चली। अरे राम रे राम, अरे राम। बुढ़िया, तै सुती आई, उठ पहले और चल उन्हन की है। तै गा होती तो ना करी हरामी का आँख मारे, हमें मारे ना होती। आज हमें पटक के मारी ना, ओकरे बाद खेत जोतवाई लीन। देखो ना जोतवाई लीन जानी, आज तै चल और आज फरियाई के रहब। कैसे उन्हन जोतिन, इतना पैसा हम बर्बाद करे ओई खेते के पीछे। ई बात तोहा कहत रहे ना, कितना पैसा जिन बर्बाद करा, उ स्टे होई गए, हो गई। अरे तो बुढ़िया बताओ, उ हम जमीन लिखाए रहे न रे, उ तो सरवा बाप सार बझाई खेला गे ना कि हमार दुई जने के भाई में सरवा फरियाद नहीं, और एक भाई जो रहा, वो सार खत्म हो गया, और इन्हन आज के लवंडी आई हिन बताओ, तो इन्हन ले लेंगे। चला, अब चली देखी कहाँ है ना। हाँ, चल, करे घरे चल, चल। चल, एकरी मौसी के लीलगाह ले जाए, हमार जमीन लई है। चल, राम रे राम, ई बुढ़िया छिनार कहाँ कहाँ रखे रहा थे, इतना बड़ा सारे को गोड़ा हम निकाले हो गए। चल, आज मारा बंधन के, चल। ए दीदी, पियजिया होइ गया हौ? हाँ, होइ गया। लेके जाई? रुक, हे धो दे। धोआ जल्दी तब, कब से तू पियाज काटे कुल तो बैठी तैयार हो। कइ लेबू ना, हमरे भरोसे बैठी रहबू। अच्छा, दे रच का पियाज टमाटर काट दहू तो बहुत सुनावत हो। हाँ, तो काट ले हो तू तब। हाँ, तो अब से काट लेब ना, ना बोलब तोहसी। आज दई दे कैसो काट के। ले जो, बढ़िया से बनाई एकदम। टमाटरवा कब काटबू? जो उतना पहले लायक आई। अच्छा, चल जल्दी काटू। चल बुढ़िया, आओ जल्दी आ। ये देख रही, एन्हन मारी ना, एन्हन से पूछ, यही रही। काहे के मारत गऊ हो? तोहार अखिया फूटी बा, लौकत नाई ना, हैं? तोर अखिया फूट जाए, समझी? खेत जोतवाई लू है, जौन हो गए, एमे सुझात बा कतौ? अरे, इहे ना रही, एके एकर बहिन भैंसी के नाई मोट के हो गई, उहे रही, दोनों पकड़ के मारिन हम भाई। और तू तो साँड़े मतिन चिल्लात रहा, थोड़ा फैला के वो। हाँ, तो वो तो साँड़े चिल्लात रहा, तो मारू काहे के? हमार रहा। तोर रहा रे? और के कहा, हाँ? तोहार रहा का? रहा तोर? बुढ़िया मारता है, एक का लखा थे मारती ने। हाँ, चाकू रे, घोप दे दुनिया के पेटवे में। इतना तो दावा दिन देखाओ, दिन देखाओ, इतना दावा, इतना दावा दिन देखाओ। बुढ़िया। ए, देख, ये रे, ये के मार? आई गयो तो हम का? हाँ, मार, बुढ़िया, मार। ए बुढ़ऊ, ज्यादा बोलबा ना, तब हाथ धर के ही ना। मार, ए, मार, मार, सुना, पहले कैसे पूछ खेतवा जोतान? हाँ। कैसे पूछा जाई? केकर, केकरे बाप का हौ, जैसे जाए हमार खेत। अरे, हमार है, हमार है। तोहार है? हाँ। अब खेतवा तो जोतइबे करत गऊ, मारू काहे बुढ़वा के? हमने मारे ना, ये हमने गरियावत, हमने मारे। अरे, अरे, पकड़े रही, ये के मार, मार, ये पकड़े रही, मार। ए, अब हाथ जिन छोड़त जाऊ, अब हाथ जिन छोड़त जाऊ, छोड़ा। ए देख, तै हट जाई तोहरे। और लेबा? इतना भारी दावा तोहरे सब पास में होई। एनहन के ना, एनहन के जेल में भेजवाओ, जेल में, जेल में, तुरंत ही। अरे, लोग जेल में भेजवाई बा। मोबाइलिया कहाँ बाटे? रुक जा, 100 नंबर लगावा ता। हाँ, 100 नंबर लगा। हाँ, बुलाओ ता, देखी का करत 100 नंबर। हाँ, ए हवा। 100 नंबर बुलाए ता, रेप के उथुआ लगाए के? हाँ, बलात्कारी के, बलात्कारी। हाँ, लगावा, लगावा, हमार बुढ़िया ना है का? हाँ? हाँ, अच्छा, तो ना बुढ़िया रही ना, बुढ़िया तो ना रही। बढ़िया रही। अच्छा, कवन साबूत हो गए कि रेप करे है यार? ट्रैक्टर वाला कह दे, हाँ, ट्रैक्टरवा वाले के हमने कहवाई देब ना। ट्रैक्टरवा वाले के ना, उ घरे से उठवाई ले, समझू, ढेर जिन बोला जाऊ। ट्रैक्टरवा वाले कम जिन समझा। 10-20 हजार रुपया और दे। देखिए, देख ले, देख। पहले मनई पंचायत बटोरत है, चार ठे मनई बटोरत है, तो तू सब अकेले पाऊ ई बतावा, आज कितना दिन से समझौता होत रहा, कितना दिन से फरियाए जात रहा, तोहार सबके फाइनल होता ही नहीं। के हो जब ट्रैक्टरिया खेतवा में लेके आओ, तब काहे ना बोलावत? हम एकर बहिन है। हाँ, ते एकर बहिन है, जहाँ खाई वहाँ खाई, यहाँ ना है। कहीं समझे? बहिन हो, इही बहिन हो। बहिन है। ते यही आके दादागिरी करे रे। और का? ठीक है, पंचायत जुटाई ना, तब इहो फरियाई हम। हाँ रे, जो जा, तू उखाड़ को उखाड़, जो तार पंचायत उखाड़ को उखाड़ ले, सबके देख ले, जा। हाँ? जा। देख ले ना, हाँ। कौनो बात ना है। बुढ़िया, ठीक बा। चल, तै 100 नंबर के फोन लगा। अरे, जाता अपन 100 नंबर लेके वहाँ ही धई के लतिया देब, जनता नाई। हे देख, रिश्तेदारी के नाते खाली ना बोलत ही। हाँ, तो ये कहा, हमने बुढ़वा के नाते नहीं बोलते, बुढ़ा आ गया है। अब इतना कुचुल कुचुल के मारत गए, अब और मार, और मार। मारे रहे, अब बोले रचका, रचका और बोला, तब देखा ही है, तो बड़ा तोड़ देबे। ए, देखा, ज्यादा मारत गऊ ना। ज्यादा बोलू जिन, बताई देत हई। का लखत है उहर रे? हैं? गोजिया कहाँ बरे दीदी आप? गोजिया के, गोजिया खुल जिन दे, हम समझे, हमरा पास है। चुपचाप मार के यहाँ से निकल ले। तू गोजिया जहाँ से आए रहा, वहीं से ले आए हो तू। हाँ। कहाँ गोजिया मिले? का करे, हमरे दीदी के यहाँ खुदिए चच्चर पच पच। अरे, पाती रखे, पाती रखे। बुढ़िया मारती ना एक दू चिन झापड़। अरे, राम मारही, मारही, हाँ, मारही, मार तू। हाँ? मार रे बुढ़िया, मार। तू तो उहू से ज्यादा बाटू। अरे हे, कायदे से बताई देत हई हम। ओहे मुथुआ अगर चिराई तब खियाए। तोहई सबके ना तो हम देख लेब। ए बुढ़िया, मार नहीं तो चल तुरंत 100 नंबर फोन लगा। तोहार सबका जितना करत बन, हाँ, मार। के मर, के मर, के मर। के ना मार, इतनी भारी दावत देखावत हऊ, हाँ? इतनी भारी दावत तू सब देखावत हऊ हो? ए देखा। हमें बुढ़िया जिन समझू, हम बुढ़िया नहीं है। चला। चला, बुढ़िया, उठा ले, चला। हाँ। चला, ये बतरे ना फर जाए। चुप मार के निकल ला। निकला, हाँ। जितना जल्दी हो सके उतना जल्दी। अरे तो यार, अब का हथवा लगावत हऊ? अब का हथवा लगावत? नंगे हो गए ना? गाल खोल के मत खाया। अरे, कम से कम आप शर्म कइला, अब तो तोहार लुंगिया उतर गई। अरे, उ का शर्म करी? रे, जब तो शर्म नहीं शर्म लागत, हम के थक शर्म है। जेके ना कहते, सुन, जेके ना कहतन आए तोहार लुंगी उतार के मारो अपने दुआरे, वैसे हमने हाँ, मारे। कह दे है। हाँ, तो बुढ़वा में जवान में बहुत फर्क है। ए बुढ़िया, तै शांत रह, तै चल। पुलिस हम लेके आवत है बिहान। चला, हाँ, जा। चला। चल, पुलिस लेके आवत है। जा, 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 जा। अरे बच्ची, पुलिस तैके पहले, जा, जा। तैके पहले भेजवा। अरे, जवान उफाड़ के उफाड़ लइहे, कुछ कहने पे खाली बकबकात है। गरजे जितने कहा ना, जितने बादल गरजे, गरजत न बरसत ना। वही टमाटर कटियो कि नहीं? तोहरा के फुटी का ही हमार होत रहा, लौकत नाहीं रहा? हाँ, तो जैसे हम हुआ कहती काट दे जल्दी से, हम भूजे जात हाँ, हई। कहाँ से खात गो तोरे बा नहीं काटे बिदा। अब काट दा रच के तो हम काट लेबे अपन। चला बैठा, जौन होगा 100 नंबर लगाए के बुलाओ पुलिस। हाँ, ये पहले बताओ, इतना पटक के उन्हन मारिन है, बताओ, ऐसे केउ मारत है? बताओ, पूरा पूरा खेत जोतवाइ लिहिन। अरे, उ जानिन बुढ़वा त हौ। हाँ। मारा रहिन, दुइ मिला लपट गइन। बोवइ त बोइ लिहिन ना, काट के लइ जाए तब देखित है। लेकिन हम 100 नंबर, एक काम करती, मोबाइलिया हमार लिया, मोबाइलिया। ओके काट के लइके आ जइहें। रतिया रतिया के हम खुदे काट काट के लियाइब, दू दू बोझ भैंसी खियाइब। अरे त नाहीं समझत है, बोआई ले। का भयल, का फरियाल? अरे बच्ची, तै सही कहत रहे। एकरी मौसी के लिलगाह ले जाए, उन्हन ना पूरा खेत हमार जोतवाइ लिही पूरा। हैं? हाँ, जोतवाइ लिही, लेकिन उन्हन के छोड़ब ना हम, चाहे कुछ हो। हाँ? 100 नंबर बुलावा। 100 नंबर ना बच्ची, यहाँ डीएम, एसपी सब आए। ये मुख्यमंत्री आई है, ओके फरियावे बिना। हाँ? बाप। बताओ, थोड़ के जमीन हमार है। एमे ये फैसला करवाए, बोवे के भले बोए ले, हम जोतवाए दीन, बोए दीन। बाकी यहाँ से काट ना पइहैं। यहाँ से ले जाए ना पइहैं। काट ना पइहैं। ए कक्का, हाँ? हम तो कहती है वहाँ बुलाओ पुलिस तू। ए बच्ची, तै मोबाइल दे, हाँ, फोन लगा। मोबाइल तै लगा, लगा, लगा बच्ची, तै लगा, लगा 100 नंबर पे तै। 100 नंबर। हाँ, लगा के दे बच्ची तै। लगा तो उनकर सबके हम 100 नंबर लगा है ना। हाँ, हाँ। हेलो, हाँ साहब, नमस्ते। ई कहत रहे साहब, हमरे घरवा के सामनवा जौन जमीनिया ना हो गई, अरे उ पिछोरवा वाली जौन स्टे है, हाँ, उ आज का हो गई, गजोधरा के मेहरारू उन्हन आइ के जोतवाइ लिहिन और हम्मे आइ के बहुत पटक के मरबो करिन है। अरे एक ओकर भैंसी की नाई, उ सढ़ुआइन आई है तब मार पाएस हम्मे। हाँ, अरे का बताई, स्टे रहा तबो जोतवाइ ले, तो उन्हन के बहुत हिम्मत बढ़ गया है। अरे नहीं, नहीं। तोहे मरबो करिस है? अरे बच्ची, पटक के मारी। अरे बहुत मार मार दीन थोर के। हाँ, हाँ साहब। अकेल पाइक बहुत मार दीन। का? हाँ, त कौनो बात ना हो, आज नहीं, बस बिहान आवा ना, लेकिन ई फरियाई चाहे। आय? हाँ, ठीक। अरे हम कुछ ना करे रहे उन्हन के, उन्हने उल्टा मारिन हम्मे, ओकर बाद पकड़ के हम्मे पूरा खेत जोतवाई दीन। हाँ, ठीक है, आवा। हाँ, ठीक, काल्हि आवा, आवा लेकिन। हाँ, ठीक है। ए बच्ची, देख, कटा, कटा। हाँ, देख। हाँ, कट गया। कट गया ना? हाँ। एक बच्ची ओकर सड़ुआइन गजोधरा क आई है, जाने, उहो पकड़ के और ओकर मेहरारू पकड़ के हम्मे बैठा लीन। ओकर बाद खेत वाला सार जोतेस, खेतवा, ट्रैक्टरवा वाले के ऊपर बच्ची हम केस करब। ये कक्का काकरे बैठा रहे, दौड़ के जा ट्रैक्टर रोक ले चाहे ना। पागल है का सारे, जब उन्हन पकड़े रहे ना, मैं कैसे जाके रोक ले? अरे ट्रैक्टर का अगवा जाके जबरी कूद जाए के चाहिए तुम्हें। अरे एक बल से दुई बल से बहुत फर्क है। अरे सारे ट्रैक्टरवा के सामने हम सुता रहे, एकरी मौसी लिलगाह ले जाए, ओना ना दोनों हमें पकड़ के घेराए लगे और ट्रैक्टरवा वाला के छोड़ब ना सारे के, उहो सारे मा शामिल रहा, वो हमें घींच के लइके सार बाहरे कइ दे, सोना दोनों मिला हाथी के ना हमें दबाए के पकड़े रही। ट्रैक्टर पर से कूद के जो है ना ओके पकड़ के ले जाके बाहरे कइ दे, हाँ। दोनों मिला था दाब लीन। ट्रैक्टर वाला कैसे शामिल है, हम तोही बता रहे हैं ना कि ट्रैक्टर वाले के 20,000 रुपया माफ कर देस। बच्ची ऐसे बोलबे जब पुलिस आए ना। पक्का हम बोल देबे। हाँ बच्ची, भागे जिन सारे। हाँ, हाँ, कक्का, ना भागे। अगर मर्द के जुबान हो तो भागे जिन ना भागब। हाँ, ओकर जवाब देबे हम। हाँ। ईंट, पत्थर का जवाब ईंट से देब हम जरूर। हाँ, और ना ईंट के जवाब पत्थर से। हाँ, जवन भी होत है। हाँ, लेकिन बच्ची छोड़ब ना, गवाही ते जवन जरूर दे। बिहान पुलिस आए, आए? ते सुरती दे देता, हम जाई। इतना मार खाए के बाद भाई सुरती तोहई लगा है बे? ए कक्का, नशा के तलब जनता है आजकल। नशा के तलब, पागल सारे। ए बूढ़ा, तू एक काम करा ना, जाए के मेडिकल पर से एक ठे 10 रुपया वाला जौन रंग लगावत ऊ ले आओ और दुई ठे पट्टी ले आओ। हम सारे के ना हाथे में ही ना चौचक बांध लेबै, जानू, ए बांध के गटई में लटकाए ले। उन्हन के ऊपर इतना जबर केस करब ना। हाँ, बहुत जबर केस कर दिया। ताकि उन्हन जीवन में ऐसे आय? हम जात ही ना। आय? हम जात ही। सुरतिये कहाँ से ले? कहाँ से? तोरे जेबवा में से। पागल सारे, नहीं तो जेबवा में से ले लिहे। बिहान अब पुलिस आए ना, आजे कुल जोगाड़ के धरे के हो। हाँ, ठीक बूढ़ा। ए बच्ची, चला, ठीक है। गवाही जरूर दे, आई जाता है। गवाही देबे टाइम से। पक्का हो, हाँ, भागे जिन। काल के बजे आई? आय? काल के बजे जब आई? पुलिस आए तब। पुलिस के बजे आई? अरे 10-11 बजे अरे आई। नंबर ले लेकर फोन कर दी है ना। हाँ बच्ची, हमारे हम 10-11 बजे आ जाए। हाँ, हाँ, ठीक, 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 आ जाए। तो पैसवा कहाँ धरे है? जाई हम लेहे आई। अरवा में रखे है। चला जाए के लेके आ पट्टी। चला ठीक बा, जा। ओकरे बाद हम देखत कैसन कला लगाई थे, नहीं सबके ना, हम ना अगर ना कुरा चना चबवाए ना, तो हमारा नाम पीके दादा ना है। हाँ, मैं इनकी मौसी के लिलगाह ले जाए। इन्हीं सबके तो हम न सीधा कइ दे ना। अरे एक भैंसी के ना आई हो गए, ऐसन गदरान हो खाए के ना कि का बताई, हाथ पकड़ ले जैसे सरवा कौनो स्टे में बन्हाई गया है, हिल ना पाए हम। कौनो बात ना है, उनकर मोटाई त हम जेल में पचवाई।